जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमारे भैया देखे वाले जौन दर्शक हैं, देवी देवता के तुल्य मा, जल्दी जल्दी कमेंट बॉक्स में आई जाएं, शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। सुल्तानपुर और प्रदेश भर से आज कई अहम खबर सामने आए बा। कांग्रेसी राम मंदिर चढ़ावा मामला मा तेज जांच क मांग केहे हैं और सड़क पर उतर गया हैं। और वहीं अधिवक्ता पर हमला के मामला पुलिस लाइन मा कोर्ट बैठ गए। कोर्ट में ना बैठी, लेकिन पुलिस लाइन में जाके कोर्ट बैठ के कुछ मामला ऐसे रहा। आम आदमी पार्टी के सांसद संजय सिंह भाजपा सरकार पे गंभीर आरोप लगाए। कुड़वार पुलिस बिखरत परिवार का फिर से जोड़ दिहिस और साइबर थाना एक पीड़ित का 1 लाख रुपया वापस कराए दिहिस। तो आओ पहले संक्षेप में, फिर विस्तार से ये खबर का हम प्रमुख जौन खबर बनी है, ओका संक्षेप में, फिर एके बाद विस्तार करबे। तो सुल्तानपुर में कांग्रेस कार्यकर्ता डीएम कार्यालय के सामने प्रदर्शन कइले हैं। यहाँ चढ़ावा वाला मामला बा, दूसरा आप जौन है अधिवक्ता वाला मामला है, का सब हम विस्तार कइके आप सबका और शुरुआत करते ही कि सुल्तानपुर में कांग्रेस कमेटी राम मंदिर में श्रद्धालुओं द्वारा जौन चढ़ावा गा रहा, चढ़ावा में कथित अनियमितता और गबन का आरोप के जांच के मांग करत कलेक्ट्रेट तक मार्च केहे। कार्यकर्ता नारेबाजी करत राज्यपाल के नाम ज्ञापन सौंपे। कांग्रेस नेता कहें कि करोड़न श्रद्धालु के आस्था से जुड़ा मामला में पारदर्शिता जरूरी है। पार्टी मांग केहे बा कि पूरा मामला स्वतंत्र जांच होए, जांच रिपोर्ट सार्वजनिक होए और दोषियन पर सख्त कार्रवाई होए। अधिवक्ता वाला मामला भैया सुन लें। शहर के एक होटल में भोजन करत समय अधिवक्ता धर्मात्मा सिंह पर हुआ कथित हमले के मामला दिन भर चर्चा में बना रहा। भारी संख्या में जुटे अधिवक्तन के विरोध के चलत पुलिस आरोपियन का नियमित कोर्ट के बजाय पुलिस लाइन परिसर में पेश कइ दिहिस। सीजेएम नवनीत सिंह चार आरोपियन के रिमांड स्वीकार कइ के उन्हें न्यायिक हिरासत में जेल भेज दे का आदेश देहे। बार एसोसिएशन भी ई घटना का कड़ा विरोध जताइस, दोषियन पर सख्त कार्रवाई की मांग केहे बा। एक बात भैया संजय सिंह वाला मामला है। सुल्तानपुर पहुंचे आम आदमी पार्टी के राज्यसभा सांसद संजय सिंह मध्य प्रदेश के मुख्यमंत्री मोहन यादव पर उज्जैन क्षेत्र में जमीन खरीद संबंधी आरोप लगाए हैं। उनके कहना बा कि अगर विपक्ष कौनो नेता यह आरोप में घिरा होत है, तो अब तक जौन जांच एजेंसी हैं, वो सब इतनी जांच शुरू कर दे होती कि बहुत बेहतर हो जाते। तो राम मंदिर चंदा मामला पर सांसद संजय सिंह सवाल उठाए, कहें कि करोड़न श्रद्धालु के आस्था से जुड़ा विषय बा, निष्पक्ष जांच जरूरी बा। लखनऊ कोचिंग अग्निकांड में सरकार के जिम्मेदार ठहराए। कुड़वार पुलिस बिखरत परिवार के जोड़िस। तब मिशन शक्ति अभियान के तहत थाना कुड़वार पुलिस एक सराहनीय पहल करत आपसी विवाद के कारण अलग रहत पति पत्नी का फिर से मिलाए देहे हैं। महिला हेल्प डेस्क और पुलिस टीम दोनों पक्षन का बात धैर्यपूर्वक सुनिस। काउंसलिंग के बाद दोनों आपसी गलतफहमी दूर कई के एक साथ रह के फैसला कई के खुशी खुशी अपने घर गए। एकरी बाद भैया साइबर थाना का त्वरित कार्रवाई से 1 लाख रुपया वापस भा। ई का मामला पूरा रहा है? तो साइबर थाना सुल्तानपुर एक पीड़ित तनवीर अहमद के खाते से गलती से दूसरे खाता में जौन पैसा भेज दे रहे 1 लाख रुपया, ओका वापस देवाई। पीड़ित के शिकायत पर साइबर टीम तत्काल सक्रिय है। बैंक और संबंधित माध्यम से संपर्क कई के जांच किहिस और पूरी धनराशि वापस कराई दिहिस। रुपया वापस मिले से पीड़ित परिवार टीम का धन्यवाद कई देहे बा, धन्यवाद ज्ञापित केहे है। सुल्तानपुर पुलिस आमजन से अपील केहे है कि साइबर ठगी या ऑनलाइन धोखाधड़ी के मामला में तुरंत हेल्पलाइन नंबर 1930 पे सूचना जरूर दें। तो ई भैया अभी देखत रहे आप सुल्तानपुर के टॉप खबर। अब हम आप सबका लेके चलते हैं पूरे मंडल में। तो मंडल के जितनी टॉप खबर यहाँ है, अयोध्या मंडल के जौनपुर, प्रतापगढ़ से जौन बड़ी बड़ी खबर यहाँ है, अमेठी, अम्बेडकर नगर, सबका हम लेके आई गए। तो अवध अंचल में आज राजनीति, अपराध, प्रशासन और शिक्षा से जुड़ा कई घटना चर्चा में बनी बा। अयोध्या में राम मंदिर चढ़ावा का मामला फिर गरमाई गया है। जौनपुर में कांग्रेस सड़क पर उतर गया है। अमेठी में रिसेप्शन कार्यक्रम के दौरान विवाद जानलेवा हमला बन गया है। प्रतापगढ़ में संदिग्ध हालत में लाश मिले से सनसनी फैल गए, जबकि अम्बेडकर नगर पुलिस अपराधियन पर शिकंजा कसत नजर आए बा। एहर भीषण गर्मी और नहर में पानी ना पहुंचे से किसान काफी चिंतित हो गया हैं। यार, ये हमारे फेसबुक पेज पर लगातार देखे वाले आई गया है, जौन हम कविता तिवारी, एक पार्टी, राम पार्टी के बहुत तेज तर्रार नेता हैं, वो लगातार मैसेज करती हैं, "जय अवध माटी, जय अवध के संस्कृति।" आपका बहुत बहुत बधाई। एक बाद हम अयोध्या के जौन टॉप खबर यह है, उनका विस्तार से बतावत ही भैया। अयोध्या में राम मंदिर चढ़ावा और आभूषण से जुड़ा कथित घोटाला मामला में एसआईटी की रिपोर्ट सामने आए बा। राजनीतिक माहौल गरम होइ बा। रिपोर्ट में कई जिम्मेदार लोगन के भूमिका पे सवाल उठाई बा। अब आगे सरकार का फैसला और संभावित कानूनी कार्रवाई पर सबका नजर टिकी है। मामला करोड़न श्रद्धालु के आस्था से जुड़ा होए के कारण पूरे प्रदेश में चर्चा के विषय बना बा। सात कोचिंग सेंटर और डिजिटल लाइब्रेरी सील है, लखनऊ का मामला है। लखनऊ अग्निकांड के बाद प्रशासन पूरी तरह सक्रिय दिखाई पड़ा बा। अयोध्या शहर में चलत रहा कोचिंग संस्थान के जांच कीन गया है। जांच के दौरान मानचित्र स्वीकृत और जरूरी अनुमति के अभाव में सात कोचिंग सेंटर और डिजिटल लाइब्रेरी सील कर दीन गया है। प्रशासन कहत है कि सुरक्षा मानकन के समझौता नाय भवा। ये अयोध्या खबर रही, लखनऊ के जौन मामला भरा वही पर हुआ जौन जांच चली बा। एकरी बाद भैया अरविंद केजरीवाल प्रस्तावित दौरे का विरोध के होई बा। आम आदमी पार्टी के राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल के 26 जून का प्रस्तावित अयोध्या दौरा का कुछ संगठन द्वारा विरोध कीन गया है। स्थानीय धार्मिक संगठन और पंडा पुरोहित समाज ज्ञापन सौंप के आपत्ति दर्ज कराए हैं। प्रशासन स्थिति पर नजर बनाए बा। अब हम आपका लइके अमेठी चलते ही, अमेठी जनपद, जहां बच्चन के विवाह से काफी ज्यादा गहमा गहमी होइ गए। अमेठी में एक मांगलिक कार्यक्रम के दौरान बच्चन के बीच, जौन लड़कवन के बिचवा झगड़ा होइ गए और विवाद इतना धीरे धीरे आगे बढ़ा कि आरोप प्रत्यारोप के बाद जम के मारपीट भय, ओमे कई जने घायल भा हैं। तो घटना के बाद परिवार में कोहराम मच गया। पुलिस मुकदमा दर्ज करके आरोपियन के हिरासत में लेके ताई जांच करब जुट गए बा। अमेठी की बेटी बनी प्रदेश के टॉपर, ये लगातार 3 दिन से खबर चलती बा। एक खबर और है, अमेठी खातिर गर्व खबर सामने आया बा। जिले के प्रतिभाशाली छात्रा शेफाली सिंह संयुक्त पॉलिटेक्निक प्रवेश परीक्षा में पूरा उत्तर प्रदेश टॉप कई के इतिहास रच देहे हैं। परिवार, विद्यालय और जिले भर में खुशी के माहौल बना है। लोग बिटिया के सफलता के प्रदेश के युवा खातिर प्रेरणा बतावत हैं। आई जाए जौनपुर जनपद में कांग्रेस का कलेक्ट्रेट पर प्रदर्शन भा है। जौनपुर में राम मंदिर चढ़ावा मामला में कार्रवाई के मांग लेके कांग्रेस कार्यकर्ता जौनपुर कलेक्ट्रेट पहुंच गए। कार्यकर्ता नारेबाजी किहे, प्रदर्शन किहे, राज्यपाल के नाम ज्ञापन सौंपे। कांग्रेस नेता का कहनाव बा कि आस्था से जुड़ा कौनो भी मामला पारदर्शिता जरूरी है और अगर आरोप लग गा है तो निष्पक्ष जांच होए के चाहिए। आजाद बिंद वाले मामला में सपा धरना कइ देहे बा। बहुचर्चित आजाद बिंद वाला जौन मामला रहा है, समाजवादी पार्टी कार्यकर्ता धरना प्रदर्शन पर बैठ गया है। सपा नेता प्रशासन पर निष्पक्ष कार्रवाई न करे का आरोप लगावत हैं। एकरी बाद जांच को मांग उठाए देहे हैं। राजनीतिक माहौल दिन भर गरम बना रहा। अब एकरी बाद भैया प्रतापगढ़ आई जाए तो प्रतापगढ़ में सबसे चर्चा के विषय बनी है नहर किनारे मिली बीज भंडार संचालक का मामला रहा है, तो उन्हें पुलिस सक्रिय होई के बा। तो नहर के पास जौन बा जब मिला तो सनसनी फैल गए। घटनास्थल के नजदीक एक व्यक्ति घायल अवस्था में पड़ा रहा। परिजन जौन बा शंका जाहिर किहे, पुलिस फॉरेंसिक टीम के मदद से जांच करत बा, हर पहलू पर नजर बनाए बा। एक सूखा कुआं में रहस्यमयी बाइक मिली है। अंतू थाना क्षेत्र में एक गहरे सूखे में बिना नंबर प्लेट वाली मोटरसाइकिल बरामद भय बा। ग्रामीण के सूचना पर पहुंची पुलिस और फायर टीम कई घंटे के मशक्कत के बाद बाइक बाहर निकालिस। अब इंजन नंबर के जरिए बाइक मालिक तक पहुंचे के कोशिश कीन जात बा। एकरी बाद भैया अंबेडकर नगर खबर आई जाए, जौने में अंबेडकर नगर पुलिस एक अपहरण के मामला में आरोपी गिरफ्तार के जेल भेज दे बा। पुलिस कहना बा कि आरोपी काफी दिन से फरार चलत रहा है। लाखों की चोरी खुलासा भा है। स्वाट टीम और स्थानीय पुलिस संयुक्त कार्रवाई करत दुई शातिर चोरन के गिरफ्तार कइ लेहे बा। पुलिस के मुताबिक इनके कब्जे से चोरी के जेवर, नकदी और अन्य सामान बरामद भा। गिरफ्तारी के बाद कई पुरान घटना के खुलासा होए के संभावना जाहिर कीन गई बा, जताई गया है। एक बाद मौसम और खेती के समाचार जान लें। पूरा अवध क्षेत्र आज भीषण गर्मी और उमस से बेहाल रहा। 42 डिग्री सेल्सियस के पार पहुंच गया है तापमान। और एकरी बाद उधर शारदा सहायक खंड नहर में पानी न पहुंचे से धान के नर्सरी और रोपाई प्रभावित हो गया है। लाखन किसान चिंतित हैं। हालांकि मौसम विभाग राहत भरी खबर देहे बा। विभाग के अनुसार 28 जून तक मानसून के सक्रिय होए के अच्छी बरसात शुरू होए के संभावना किहे है। किसान अब आसमान की ओर टकटकी लगाए बारिश के इंतजार करत बा। ती भैया सुल्तानपुर, एकरी बाद पूरे अवध क्षेत्र को जौन टॉप खबर रही पूरे जनपद के, ओका लेके आए रहे। यारी राम पार्टी के तेज तर्रार कार्यकर्ता कविता तिवारी, बार बार मैसेज हमें लगातार आवत बा, यह कार्यक्रम का देखत हैं, बहुत ज्यादा स्नेह प्यार दुलार देती हैं, ज्यादा से ज्यादा शेयर करती हैं। और पंडित महेंद्र नाथ तिवारी जौन शायद बहराइच से हैं, और परशुराम सेना के पार्टी से जुड़ा है, एक परशुराम सेना एक, तो ओमे जुड़ा है, उन्हों लगातार ई चीज लिखत हैं मैसेज, और लगातार हमार ई कार्यक्रम देखत हैं। आप सबका बहुत बहुत भूर भूर प्रशंसा कि आप सबके बदौलत ये अवधी समाचार चलत बा। और ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। अगर बहराइच की कोनो खबर होए जहां आप हैं, अगर कुछ आप भेजी हैं तो बहराइच की खबरों पढ़ी जाए। लेकिन बात भैया आई जाए अब लखनऊ और पूरे देश का टॉप खबर। आज के दिन राजनीतिक, प्रशासन, कानून व्यवस्था, शिक्षा, मौसम और अंतर्राष्ट्रीय घटना के लिहाज से काफी महत्वपूर्ण रहा है। तो राजधानी लखनऊ में कोचिंग संस्थान पर बुलडोजर और सीलिंग कार्रवाई चर्चा में बनी रही। तो इधर अयोध्या राम मंदिर चढ़ावा मामला फिर सुर्खियन में आई गया। बिहार में भरत भूषण तिवारी एनकाउंटर के लेके महापंचायत शुरू होइ गई बा, जबकि देश विदेश में बड़ी घटनाक्रम जौन सामने आए बा, कि देश विदेश में के लेके बड़ी घटनाक्रम जौन सामने आए बा, ओका हम आगे अब आपको बताउब। पहले प्रमुख सुर्खियन पर नजर डालें, फिर विस्तार से खबर सुनाउब। तो लखनऊ में 48 अवैध कोचिंग सेंटर सील भा है। राम मंदिर चढ़ावा मामला में एसआईटी रिपोर्ट गृह विभाग पहुंच गया है। अखिलेश यादव 2027 चुनाव पर बड़ा बयान देहे हैं। इकाना स्टेडियम मैच खातिर विशेष ट्रैकिंग व्यवस्था चालू है। फर्जी आईपीएस बन के धौंस जमावे वाला युवक जौन बा गिरफ्तार होइ गया बा। भरत भूषण तिवारी एनकाउंटर मामला में बिहार में महापंचायत भया है। प्रशांत किशोर पीड़ित परिवार से मिला है। कई पुलिसकर्मी निलंबित और जांच के आदेश होइ गए बा। अमेरिका ईरान वार्ता से वैश्विक तनाव कम होए के उम्मीद भय बा। देश के कई राज्यन में भारी बारिश का अलर्ट जारी भा है। लखनऊ की बड़ी खबर जौन सबसे है, वो है अवैध कोचिंग सेंटर पर सबसे बड़ी कार्रवाई। विस्तार से हम करते ही भैया, अलीगंज कोचिंग अग्निकांड के बाद प्रशासन पूरी तरह सख्त नजर आवत बा। लखनऊ विकास प्राधिकरण दिन भर कार्रवाई करत नजर आवत बा। राजधानी के कई इलाकन में चलत 48 बड़ा कोचिंग सेंटर सील कर दीन गया है। जांच में पावा गा कि कई संस्थान बेसमेंट में संचालित होत रहे और सुरक्षा मानक का पालन नाय करत रहे। कार्रवाई के बाद शिक्षा व्यवसाय से जुड़े लोगन में हड़कंप मच गया है। एक बाद राम मंदिर के चढ़ावा वाला आई जाए तो राम मंदिर में जौन चढ़ावा प्रकरण के जांच चलत बा, एसआईटी का अंतिम रिपोर्ट अब लखनऊ पहुंच गया बा। रिपोर्ट गृह विभाग का सौंप दीन गया है। मामला करोड़न श्रद्धालु का आस्था से जुड़ा होए कारण प्रदेश भर में राजनीतिक चर्चा तेज होइ गया है। सबके नजर सरकार के अगले कदम पर टिकी है। यानी अखिलेश यादव के बड़ा राजनीतिक संदेश आई बा। समाजवादी पार्टी के मुख्यालय में आयोजित प्रेस वार्ता के दौरान अखिलेश यादव कहें कि 2027 के चुनाव लड़े खातिर बहादुर टीम के जरूरत है। साफ शब्दन में कहें कि जौन लोग दबाव में रही हैं, वो पार्टी छोड़ सकत हैं अबहीं नहीं। तो बयान के बाद प्रदेश के जौन राजनीति बा, नई चर्चा शुरू होइ गई बा। इकाना स्टेडियम मैच खातिर ट्रैफिक अलर्ट होइ गई बा। भारत और अफगानिस्तान के बीच होए वाला मुकाबला देखे ताईं प्रशासन सुल्तानपुर रोड और शहीद पथ पर विशेष ट्रैफिक व्यवस्था लागू कई देहे बा। हजारन दर्शकन के पहुंचे के अनुमान लगावा जात बा। पुलिस अतिरिक्त सतर्कता बरतत बा। एक बात, कुछ दिन पहले जौन ई मामला थी फर्जी आईपीएस वाला चलत रहा है, तो महानगर थाना क्षेत्र में खुद का आईपीएस अधिकारी बतावे वाले एक युवक दुकानदार पर धौंस जमाए रहे हैं। तब पुलिस वो मामला का जांच की, फर्जी निकला, आरोपी गिरफ्तार करके पूछताछ शुरू होइ गई बा। पशुपालन कॉन्क्लेव का एक समापन है। इंदिरा गांधी प्रतिष्ठान में आयोजित यूपी लाइव स्टॉक कॉन्क्लेव 2026 सफलतापूर्वक संपन्न भा है। एमे विशेषज्ञ पशुपालन, डेयरी उद्योग और डिजिटल सप्लाई चेन पर विस्तार से चर्चा भय बा। मलिहाबाद का आम के उत्पादक जौन करे वाले किसान हैं, परेशान हैं। तेज आंधी और बारिश के चलत मलिहाबाद क्षेत्र में दशहरी आम के तैयार फसल के भारी नुकसान पहुंचा है। किसान सरकार से मुआवजा के मांग करत बा। गोमती सफाई खातिर नई योजना भय बा शुरू। गोमती नदी के स्वच्छ बनावे खातिर तीन नया सीवेज ट्रीटमेंट प्लांट बनावे के मंजूरी मिल गया है। अधिकारियन का दावा है कि ऐसे नदी में गिरे वाला गंदा पानी काफी हद तक रोका जा सकत है। एकरी बाद अमरीश पुरी के जयंती के लिए कार्यक्रम भा है। कई जगह राजधानी में सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित किन गया। कलाकार रंगमंच में उनके जौन फिल्मी जीवन के याद रही, ओका उतारे हैं। मानसून के अलर्ट बा भैया, भीषण गर्मी और उमस से बेहाल राजधानी खातिर राहत के खबर है। मौसम विभाग 25 जून से भारी बरसात के संभावना जताई देहे बा। देश भर के बड़ी खबर। अब भैया, अबहीं लखनऊ के टॉप खबर सुनत रहे, तो अब देश के बड़ी खबर सुने ताईं शुरुआत कइ दें। भरत भूषण तिवारी एनकाउंटर मामला गरमाइ गा है। बिहार के भोजपुर जिला मा हजारन लोगन के मौजूदगी मा महापंचायत आयोजित भय। परिजन और ग्रामीण सीबीआई जांच के मांग करत हैं, चेतावनी दे दे हैं कि निर्धारित समय पर कार्रवाई न भय तो बड़ा आंदोलन हो सकत है। वहीं टाइम पे प्रशांत किशोर पहुंचे, पीड़ित परिवार से मिले। जन सुराज के सूत्रधार प्रशांत किशोर पीड़ित परिवार से मुलाकात कइके घटना पर गंभीर सवाल उठाए हैं। कहत हैं कि यदि निष्पक्ष जांच न भय, जन आंदोलन खड़ा कीन जाए। यही मामला में पुलिस कर्मियन पर कार्रवाई भय बा। ई मामला के पूरा गंभीरता से देखत संबंधित क्षेत्र के कई पुलिसकर्मियन पर कार्रवाई कीन गया। कुछ अफसर हटावा गा हैं। यहरी जांच का आदेश भी जारी कइ दीन गया। एक बात भैया, विदेश से आई जाए, अमेरिका ईरान वार्ता से उम्मीद जगी है। जिनेवा में चल रही अमेरिका और ईरान के बीच बातचीत का पहला चरण पूरा होइ गया है। अंतर्राष्ट्रीय विशेषज्ञ का मानब बा कि इससे क्षेत्रीय तनाव कम हो सकत है। नीट परीक्षा परिणाम के इंतजार। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी घोषित कइ देहे बा कि पुनर्परीक्षा के नतीजा 30 जून तक जारी कइ दीन जाए। लाखन छात्र छात्रा परिणाम के इंतजार करत हैं। शेयर बाजार में शानदार तेजी आए बा। वैश्विक संकेत सकारात्मक रहे के कारण शेयर बाजार में जोरदार उछाल देखे के मिला है। निवेशकन का भरोसा बढ़ा है और बाजार मजबूती के साथ बंद भा है। और एक बड़ी खबर विदेश के बताइ दी, कतर गैस प्लांट का हादसा जौन भा है, ओमे कतर में गैस टर्मिनल विस्फोट के बाद राहत और बचाव कार्य जारी है। कई लोग अबहीं प्रभावित बतावा जात हैं। एक बाद फिर भैया अपने देश, अपने भारत की तरफ आई जाए, अमरनाथ यात्रा की तैयारी के लइके। तो 28 जून से शुरू होए वाली अमरनाथ यात्रा जौन शुरू होए वाली बा, ओकर सुरक्षा एजेंसियन के अंतिम तैयारी में जुटी बा। संवेदनशील इलाका में विशेष निगरानी रखी जात बा। 15 राज्यन में भारी बारिश के अलर्ट भा है। मौसम विभाग देश के कई राज्यन में अगले 48 घंटा के दौरान भारी बरसात, तेज हवा, आंधी अलर्ट जारी कइ देहे बा। एकरी बाद ओलंपिक दिवस पर खिलाड़ियन का संदेश है। अंतर्राष्ट्रीय ओलंपिक दिवस पर देश के कई नामी खिलाड़ी युवावन के खेलकूद से जुड़े और स्वस्थ जीवन शैली अपनावे के संदेश देहे हैं। तो भैया, ई देखत रहे राजधानी लखनऊ से लेके देश के अलग अलग हिस्सा के आज तक के दिन के बड़ी घटनाक्रम, राजनीतिक बयानबाजी, प्रशासनिक कार्यवाही, कानून व्यवस्था, मौसम और अंतर्राष्ट्रीय कूटनीति, सब पर लोगन के नजर बनी रही। अब सबके निगाह आवे वाले कुछ दिन पे है, जब कई महत्वपूर्ण मामला में अगला फैसला और नई जानकारी सामने आए। तो भैया, एक बार फिर बताई, सुल्तानपुर को आप सब टॉप खबर देखत रहे हैं। पूरे मंडल, अयोध्या मंडल के प्रतापगढ़, जौनपुर, अमेठी, अम्बेडकर नगर, ये सबका पूरी खबर हम आप सबको बताए। लखनऊ को जौन टॉप खबर रही, ओका हम आपको बताए, और देश के जौन टॉप खबर रही, ओका हम बताए अपने अवधी समाचार में। एक बार हम अपने सभी दर्शकन से कहा कि भैया, 8:30 बजे हमारा जौन चर्चित शो पूछता सुल्तानपुर चलत बा, ओमे सब में आप ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें, ओमे जुड़ें। 8:30 बजे और बेहतरीन मुद्दा के साथ पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम होए वाला बा, जेमे कई मेहमान शामिल होइहैं। जौन बहराइच से हमरे पंडित महेंद्र नाथ तिवारी ओमे जुड़िहैं, जौन परशुराम सेना में बड़े पद पे हैं, और कविता तिवारी जौन राम पार्टी से हैं, बहुत बढ़िया तेज तर्राक प्रवक्ता हैं, उनहू जुड़िहैं। वरिष्ठ शिक्षक हमरे राम सिंह जी जुड़िहैं, और यूसुफ शाह जौन लगातार हमरे यहाँ कार्यक्रम में जुड़त हैं, वह सब जुड़िहैं, और एक आध दो मेहमान जुड़िहैं। तो वह हमरे पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम में आप सब 8:30 बजे जरूर जुड़ें। जौन बेहतरीन मुद्दा है, ओपे खुल के चर्चा होत है। आप सब जरूर कमेंट बॉक्स में आपन राय लिखें, जुड़ें और जरूर ज्यादा से ज्यादा शेयर, लाइक, कमेंट करें हमरे अवधी समाचारों का और हमरे पूछता है सुल्तानपुर का। तो हम अपने कार्यक्रम का समापन करबे, चूंकि केडी न्यूज डिजिटल की ताई तैयारी करे का है। हम अभी अवधी तक पे लाइव ही और हम आपको बतावे वाले होस्ट कपिल देव शुक्ल। अब तैयारी करे चलते ही केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर लाइव होए 8:30 बजे पूछता है सुल्तानपुर लइके। तो आप सब हमें सब में जरूर जुड़ें। बेहतरीन एक डिबेट शो चलत बा। आप सबके स्नेह प्यार दुलार से ई चैनल आगे बढ़े, अवधी समाचार आगे बढ़े, ज्यादा से ज्यादा आप सब शेयर करें। और हमारी तैयारी बेहतरीन पूछता है सुल्तानपुर ताई 8:30 बजे तैयारी करब शुरुआत कर देते ही। अब अपने यह कार्यक्रम को समापन करते ही और हम चाहब कि आप सब ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। और हमरे गूंजता है सुल्तानपुर जौन 8:30 बजे हमरे केडी न्यूज डिजिटल और अवधी तक के सब प्लेटफॉर्म पर, डिजिटल प्लेटफॉर्म जौन बा, ओ पे सब पे लाइव होई 8:30 बजे। तो आप सब जरूर अइहैं। हम आप सबसे विदा चाहब अपने अवधी समाचार के लइके। कल फिर अवधी समाचार बेहतरीन नए तेवर, नए कलेवर के साथ आपके सामने आउब। तब तक के ताईं हम आपसे विदा लेत ही। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।